कहो, तू काल आऊ है, तब से का चली आऊ, यहीं बहरवा बैठे? दीदी, हवा लागत रही ना, तो चली आए। हवा लागत रहा घरे में, तू पंखा ना चलाई पावत रहो? लाइन नाई ने। और तोहे के कहस बाहरे आवे के? हम बतावा, इतना दिन से आई। दीदी, रोज ना आवत है, आज ही आई है ने, रोज थोड़ो ना आई। कहा जबनिया बढ़त ना गई ज्यादा का? पटा पटर गाला चलाए चली जात है, रचको लाज नाई लागत इनका। आ जाए खाली ने। धरा मरचा तू पहिले, कह के घरे मुही निकियावा। काल आइन है, इतना गाला चलावत हइन, बतावा, कहत हइन कि हवा ना आए, गर्मी रच के ना सही ले तू, ना चलते तहर गर्मी बिना। हउए ज्यादा जरूरी बाटे। ना लागत, एकदम गर्मी होत रहा। गर्मी होत रहा। हमरे नाई गर्मी लागत, हम नाई बहरे बैठे जानी, तोहई बैठे जानत हो। अरे दीदी, तू घूमत हौ आराम से। कहाँ घूमत हई? घूमत हई आराम से। ना घूमत हो तो हमरे लगे पहुँचती तू। त रहा देना, तब तू बहरे चली आऊ, मरचवा निकियावे, त काल जाए के खेतवा में करू ना, जाए जौन साग सब्जी बोआ कुल निराई आऊ, काली समझाब ना खेते में। सोचत रहे जाए दे, अबे छोट है न, जाए दे, इनकर तनी घरे दुआरे रही, कौन जरूरी बाहरे निकले बिना। त तू जाए के आऊ, ये दुआरे बैठ के जनाए दू देश दुनिया के, हाँ, हम काल आए हैं, हमें निकाल दीन बाहरे। केहू देखात ना रहा। केहू तोहे देखाए तो इतनी बड़ी आँख ले है, चारों ओर देखबो, केहू देखाता कि नहीं देखाता, केहू देखे तब आई। घरे में रहे के चाहे। बाप रे बाप, इतना तू अत्याचार कइ दे हो, बहन चलत है पूछित ना बूढ़ा से। नाही दीदी, हम ना आए काली से। फोन कइ के इहे कुल कहे हन, जहाँ मन तहाँ चली जाओ, और कुछ नहीं कहते। ओनहु का भाई मन के हम करीत है। बियाहे का आवत ना, मन इतना चलाए थे ना, उघो गाला चलाए चली जात हो, गर्मी लागत रहा। बोलत कि तोहरे शर्म नहीं आवत रच क्या? गजब गजब का आजकल बिटिया पतोहिन। ले जा उठावा, पहले घरे में ले जा तुरंत। जात है। हवा ले आए हन, बतावा, बजर के घाम लागत आ, लूक चलत बा, घाम में आहिन हवा लेवई। अब हाँ चले बीमार होवई, हैजा जूड़ी आवे, चला दवाई करा, दुआ करा, वो कमात है बाहरे। वो हमरे मेहररुआ के दवाई नाई किहिन, दुआ नाई किहिन। इहे से बताओ दिन हम चली जाते हैं, अच्छा। अरे बतावे के चक्कर में वहाँ हम घर आवत ही, फोनवा लगाई थे, चला तू घर में पहले। तू हमारे तो हमारे से बेइज्जती कराई देत हऊ, बाहरे आई बैठी हऊ। अब ना आई ना। कैसे नहीं आबू? कैसे तहार विश्वास करी? भाई, वो दिन में तोहे इतना समझाए रहे कि बहिनी, तू छोट हऊ, घरे में काम किहू, जवन ना होए जिन किहू, हम कई लेबई, लेकिन बाहरे निकलू जिन। लेकिन तू मनमानी करे से बाज अउबू ना। अब गाला चले त फटर फटर तहार। अब ना आई ना। कैसे कही नहीं अउबू तू? देख लो, काल ना आई। काल ना अउबू? तो बाहरवा तोहे आज कुछ मिलत का ये? हवा लागत रहा, हम कहे आई है। हवा लागत रहा। पहले मरचा उठावा, जा घरे में हटाइए से। मार तो हमार बेइज्जती कराई दहू एकदम आई की जौन हउए। जा घरे। हवा ले आए रहिन गजब के आज। ने भैया, अबे काल आइन है, अबे बतावा बे नान्ही बारी रहिन, सोचत रहे का घरे से बाहरे निसारी। अब इहे त बा, घरे केहू ना आई के हवा लेत है दुआरे। क्यों रे? गजब गाला चलत बा कि गर्मी लागत रहा, हवा लेत है। आजकल के पतोह बतावा, हमें 20 महीना आए होइ गया, तवन हम अबे बहरे अब 2 साल से निकले लगे हो, बतावा अबे चारो छह महीना ना आए भ्या, आए के बैठी हइन केला के तरे हवा लेत हइन। जा, आजकल के बिटिया पतोह इतनी मनमानी होइ गइन भैया, कैसे घर गृहस्थी चले, का बताई। आजकल के मनइया वैसन है ना, अपने घरे के देखबे नहीं करही, दूसरे कोठ उठही चलाही कहे बिना। अब तो हमार मन का देवरे के फोन करी, कुल बताई इनकर करतूती। लेकिन कहत हई गलती कइ दिहे, अब जिन न करब। कैसे मानी गलती न करी हई? बाप रे बाप, हम फोनवा लगाई कौन सी पहले बताइन देई। आइन देई ने भियान के किहे कहीं घर तू ही सब रहू भौजी, हमरे मेहरारू बिगाड़ दुहू। क्यों रे? इतना अब इनकर गाला चलत बा फटर फटर, बाप रे बाप। ए, कहाँ बिजी है भैया, फोनवा ना उठावत है हो। हेलो, हाँ बच्ची, कहत रहे कि जवन हउए, खुश रहा भैया। अरे गरमात नाई है हो। क्यों रे? अरे अबे मेहरारू तोहरे 4-6 महीना आए भा है, आई फोनवा लगाई समझाई देता। भौजी कुछ ना बताई है, वही से पूछा तू। ई बतावा, हमहू 20 साल होइ गया है, 2 साल भा हम खेते खियारी जाए लगे है। उनका 20 दाईं समझाई दे रे बहिनी, अबे तू घरे में छोटवार हऊ, बाहरे जिन निकलू कामे धंधा बिना। अउ तोहई घरे में बनाऊ, खियाऊ, माजू धोऊ, जवन होइ सके करू, ना होइ सके जिनई करू, हम खुद आइके कई लेबई। और लेकिन बहरे जिन निकलू। बतावा, घरे केहू नाई बा, बूढ़ा गई हइन गेहूँ दावई, और हम गए रहे पियाज खनई, और वो आइ के केला के पेड़े तर, बतावा, वहाँ खेते में बैठ के मरचा तोड़त हइन, ढुकुनी कहत हइन कि हवा लेत हई, हवा लेत हइन। अब बेइज्जती करावत हइन ना, राने पड़ोसे के इहे देखावत हइन कि हम बहरे निकल के छुछुआई बिना। अरे भैया, हम का डांटब, डांटे है तब कहत हइन कि अब चली आए, अब हम दोबारा ना आए दीदी, हमसे गलती ना होए, केहू से बताऊ जिन। लेकिन तहार मेहरारू हैं, रच के समझाए उमझाए दे। न भियान के ये कहबा कि भौजइया महतरिया मिल के हमरे मेहरारू के बिगाड़ दिहीं। तो महतरिया भौजइया का करे मिल के बिगाड़ें? हाँ, तू समझत है तो समझ जा भैया। अबई बाइन, अबई चारे छफेरवा आई गई हैं, समझावे को समझाए दिया ना, बाद में उहे तोहूँ हाथे मरोड़ के रह जाबा। क्यों रे? चला ठीक बा भाई, हाँ भूख है तो बाई, सवेरे से नहाए धोए पूजा पाठ चली गए खेते में। अब चली देखी चूल्ही में काऊ बना बाटे, बना बा कि कुछ उहै धरा बा नमक मरचा डाल के एक झउआ। हम बड़वार थई भैया, हमहू चाही त घर परिवार में अच्छे से रहे, नहीं सोच रहे छोट हइन, मान ला घर से हम बाहरे ना निकालब, जब तक हम खटत हई खटत रहब, ओकरे बाद अपने मूड़े माथे हो जइहीं, कबहू त निकले खुद भाई निकलहीं, लेकिन एकर ऐसे ही बताओ, फटाफट मुँह चलाइन डांटे है तब जाई चुप भइन हमसे। हाँ तो फोन लगाई तू समझाई दिया, ठीक बा? चला ठीक भैया, रखत है, चली तनी कुछ खाई पी ले। हाँ रखा, ज्यादा कुछ कहा ओहा जिन। चला ठीक, रखा। बाप रे बाप, ऐसन बिटिया पतोह होइ है, कुल काम मन मानी।